भगवती माई, या कंडिलिया छोड़ के चली जाती। बहुत तेज गर्मी होती है। जाई एक मग्गा जोर जोर नलकवा से पानी ले आई। अब गर्मी के दिन आइगा, अब ताजे ताजा पानी पिए के मन कहत है। बहुत ठंडा ठंडा पानी पिए के मन कहत है। इका तो बिना खाए हम छोड़ब ना। आज तो कटहरवा खाए के मिलबे करे। ऐसे ऐसे काटब, ऐसे ऐसे काटब, ऐसे ऐसे काटब। तुम देखबै ना बहन की फरा बाय। कटहरो बिना खाए तो तुमका हम छोड़ब नहीं। ई हमरे मेहररुआ का जनी कौनो चुरैल उरैल पकड़ लिहिस। हमें लागत कौनो भगवती माई एकरे पर डीले धइली ही का, देखी तो। आज तो कटहरवा खाए के मिलबे करे। अरे हे भुइयाँ भगवती माई, या कंडिलिया छोड़ के चली जाती हूँ। तुम्हारी ना बहनवा चढ़ाई दिए भाई माई। अरे कंडिलिया छोड़ दियो मोर माई। ए माई। ई का करता है तू? अरे जौन तोरे ऊपर भगवती माई डिलिया धरे रही, हम कहन पचरवा थोड़ा गाय दी, डिलिया तो छोड़ के चली जाए। भगवान, इतना ही गावत रहे हम। चली गई। हमारे कौन भगवती माई डील धरे रही? तू ही तो ये नाचत रहे हो। तू जानत है कि हमारी बचपन का आदत या नैहरन के, बिना नाचे कूदे हमसे कौनो काम नहीं होते। कटहर देखेन फरा रहा, एक सब्जी बनावता लाई चल रहन, हमार राल चुआ लागे का देखेन तो वही नाचत रहेन है। तू कटहर देखे तोहार राल चुए लाग? तो का? वही ता तू नाचत रही है? तो का हुआ, हमारे देवी जी सवार रही नहीं? हम जानी तो पर कौनो भगवती माई डील धइल ही, पागल चाहे जहाँ जइहे नचैन लगी हैं। तू काहे नाचत रहा? हम जानी तो पर कौनो भगवती माई डील धइले हैं आए। हम कहन लाओ पचरवा गाय दी किंचक चली जाए। हम कटहर देख के ललचान रहन तो नाचत रहन है। जब तू जानत है कि हम हरदम नाची थी, हमार नैहरन के आदत है, तब तू ना समझ। का करे जाते रही तू? जात रहन पानी लावा जोर जा जोर। पानी भर के लाओ, हियाँ नचना लाग है इनके। नीक सुख नाचत रहन है, आए दिमाग खराब करके चला गए, अपना खुद है नाचे के सहूर नाई, कूदत रहे जैसे घोड़ा। तो बहुत गरम गरम पनिया निकसत है, जब से गर्मियाँ आई ना। ला तलिक नाच ली, तलिक जोर जोर पनिया निकसे। हे गंगा माई निकारा जुड़ पनिया, हे गंगा माई निकारा जुड़ पनिया, हे गंगा माई निकारा जुड़ पनिया। देखी तो निकरा कि नाही? हे तेरी की, हमारे डांस पे तो गंगा माई खुश हो गई, एकदम जोर जोर पानी जैसे फ्रिज का निकरत है पनिया। तबियत खुश हो जाए पियब तो। देखो, एक जने आए मार चिल्लाने, और हियाँ किंचम नाच का देन, गंगा माई जोर जोर पानी निकाल दीन। हाँ, बहुत बार बरात है। अरे वाह, गजब सब रीलिया बनावत हिन, एकदम सब रोडवा पर जाए जाए बनावत हिन। ओए देखा, ई हमरे सरऊ क फोन आइ गई ही मा। हेलो, हेलो, अरे राम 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 सारे साहब, और का हाल चाल है? कहाँ हौ तू, कही हौ तो नहीं सारे? हाँ। अच्छा। अच्छा, ठीक है, आओ। अच्छा, तो पकौड़ी खाबो, तुम मुर्गो खा जाबो संझा के। अच्छा, ठीक है, आओ फिर। एक काम करो, उधर से 2 किलो मुर्गा कटाए आयो। पैसा नहीं ना। अच्छा, आओ सारे, तू पुरान कंजूस हइये, हम जानित तुम्हें, आओ। अच्छा, ठीक है, आओ फिर आओ। ठीक है, पकौड़ी बनवाइत हम। ठीक, आओ। ई सार बहुत कंजूस बा, एकदम सार खब्बू है। जैसे एक मुर्गा पकौड़ी कुछु खाए क होत है, तैसे एक जुगाड़ पाए जात है, चली बहिनिया खिया बने। हियाँ हम तो कमाते हैं, आज पकौड़ी नहीं, इनका सरऊ कुछु न बनवाऊ हम। हमरे हियाँ बाढ़ी बा, चली बता दी। अरे सुन थइस रे, अरे हम कहा। काला चिल्लात है तू? जब देखा तब हमें चिल्लावे करत है। ना बताई फिर अब हम। तू ना बताओ तब ठीक बा। ना बताओ फिर। अच्छा बताओ। अरे हम कहत हन कि तोहार भैया आवत हैं। का हमार भैया आवत हैं? हमार भैया आवत हैं? हमार भैया, हमार भैया, हमार भैया आवत। अरे सुन हमार बतिया। हमार भैया। या तो तू पहले नाच लियो, या तो पहले सुन लियो तू। नाची ना का? कौनो बात के, तो कौनो बीमारी उमारी है का रे? तू काहे नाचत है? हम कहन आवा है धमलिया मिल्कीपुर, कहूँ बतावत रहे हैं। और सुनो बताई, उमा जौन बेसन रखा है, बेसन में हाथ न लगाओ, कहे बा सार कि पकौड़ी बनवाई दिहो, लेकिन एको पकौड़ी बनाई ना। काहे ना बनाई? अरे वो एकदम खब्बू बा, जब खाए के मन कहा तब यही सिधार दिए थे वो। अच्छा, तोहार जीजा आवे, पूड़ी बना ले रे, मटर पनीर के सब्जी बना ले रे, आ हमार भाई आवे तो पकौड़ी ना बनाए हो, कहे बाय तो। और सुनो, मुर्गो कहत रहा खाए का। हाँ, तो सब बनाओ, पकौड़ी जितना बनाओ। नहीं बढ़ा है हमरे। देखे हमारे भाई तो जर बुताई हैं। पकौड़ी नाहीं बने के चाही तो नाहीं बने के चाही, एका ध्यान तू दे लिहो। बनाओ तो है ये, कैसे ना बनाओ? नहीं, तू बनाओ फिर पकौड़ी। तू का बनाओ बे का? इनके इतनी शर्म ना लगती है, कहे ना कि का कहा थी ना, अपने दीदी खिया गा रहे ना, और जो ना हमार से पानी ना आए भाई, कुछ ना बनाओ बताओ। हर हफ्ता तो मुंह उठाए चला आवत ही, चली हम रिश्तेदार खिया मुर्गा पकौड़ी काटी। सुनो बताई, आज सुनो हमारा बात, वो मुर्गा पकौड़ी ताई नहीं होते, ठीक बा, वो हाल चाल ले आवत है। तो काहे भकवस के जात ही फिर खर्चा कराई के 1000, 2000? जब खवा दे तो ताना ना मारा करो। सुनो बताई ते हम, दिमाग धई लियो का तू, कि जब खवा दे तो ताना मारत है, भकवस के जात है। का करे खवावत है फिर का करत तो? हमार बात सुन, अगर आ जाए है जोन डरा वाला नमक है बड़का ना, वही चार ठो दे दू पानी पिए का, और पकौड़ी नहीं दी, हमसे ना हो पाई। जाए के छेना लायक रख दिए, बताई तो हम पानी दिए, नहीं तो हम देबो अब ना, इससे बढ़िया पनिया ना देब, ठीक बात। वाह, वाह, देखो, आयु गए। अरे रिश्तेदार, राम राम। राम राम, राम राम। और? बढ़िया है सब। हाँ, बढ़िया चाहिए। और सही बढ़िया है? हाँ, हाँ। उठ नहीं सकत हमार भैया, खड़ा हाँ। बैठो भैया। हमार भैया आएगी, हमार भैया आएगी। और भैया तुम बैठ, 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 बैठ। का मारत हो? जैसे कौनो बात हो तो नचना आ जात है। रिश्तेदार आइगे, इनके नचना लाग बाटे। बैठो चुप मार के। एकदम मारिस नाक कटाए। तो बचपन के क्या जाती है नहीं, इतना पढ़ावा लिखावा गा, लेकिन जब देखो तब वो लड़ाई लागत का इनके बूढ़ो बूढ़ो जानते कि नहीं, रिश्तेदार हमरे जानते। बड़ी बेइज्जती है कहीं का, इनके बहिनी नाचनिया रही पहले। का बरबरात भैया? कुछ नहीं बहिनी, और बढ़िया है सब? हाँ भैया, ठीक है। बरबरात नहीं, जैसे जानते हो, घर का जिम्मेदारी ज्यादा रहा तो सोचे ज्यादा ज्यादा परत है, बरबरात नहीं। मुंह फुलाए लिहिन, मुंह फुलाए लिहिन। मुंह नहीं फुलाए, बहुत कुर्सी बैठा सा बैठो, तो देखना सा परत है। बैठा तो रिश्तेदार, देखा तो हो, इतना इनके सहूर है, अपना कुर्सी पर से नहीं उठी, रिश्तेदार का हमरे उठावते हैं, तू उठो भैया बैठे। एक तो इनका पढ़ा लिखा एकदम नाक कटाए ले भाई, का बताई, इतना सहूर सिखावा गा, लेकिन तब एकदम नाक बैठासा रहे कुर्सी पर, तो यस कह के निहारत हैं, कह ना पावत हैं कि हम बैठब कुर्सी पर। कुर्सी बैठासा रहन हम? निहारत रहे ऐसे। अच्छा, लड़ो ना, शांत रहो। हम जब आई तब तो दू जने लड़ाई शुरू कर दिया था, पता नहीं हरदम लड़ा था, हमारे आयन से लड़ा था। अरे भैया, अब का बताई, ये ऐसे वहू रही का, कौनो कमवा करे जात वहीं उलरे लागत है जाएगी। अरे तो हुआ रही, नान के रही, उलरत रही है। या, फिर नगिनियन खान घेंच काढ़ी। भैया तंग आ जाई तहन हम एकदम से। अच्छा, जो फोनवा करे हम व्यवस्था करायो। पकौड़िया का? और? रिश्तेदार हम कहा ना, बेसना चुकी गा है। भैया, बेसना बाटे है मेरे, पूरा बाल्टिया भर के धरा बा है। तो ये झूठ बोलता है का? हाँ। हाँ, हो ऐसे करबो? धरा है का रे? हाँ। भैया, धरा भैया, अब बनावत है नहीं, हम तो देखे नहीं। नहीं भैया, ये कहीं ना, ये कहीं कि बनाए ना तो उनके ताई। आए हो, यस करत हो, हम तो है क्या उबेर कर दे। हम कब कहन रे? तो भाई ना, क्या बनाए हम? ई रिश्तेदार सही कहत है, चुक गया होई। और ई जौन बात पगली एक थी, ई बनावे तई कहत होई कि झूठे कहते एक रखा बाय, तो मैं इनका बड़बड़ाई है, मैं यही लागे। नहीं भैया, हम पूरा कहत है। पूरे एक रखा बा? हाँ, बाटे। तो कहे नहीं बनाई हो? भैया ना, आज हम नीक नीक साड़ी पहिरे रहन, तो हम एक से नहीं बनाए। अच्छा, ई बात रही। सुनो, बनावे तई का कहते हैं? कहते हैं कि बेसनवा रखा बा, हम साड़ी पहने रहो, कहते हैं रोके रहे बनावे तई, देखो। अब देखो, देख लियो। नहीं रोके रहे भैया ये। तो रोके रहे हो? नहीं भाई यार, यार, अच्छा ठीक है, तू जाओ, चार ठो गिन के बना लियो, एक ठो बच्ची खाई ले, एक ठो हम, एक ठो तू, एक ठो भैया तोरे खाई ली हैं। चार पकौड़ी बनाई, ठीक? हम तो 10 ठो और खाब। अरे, पहिले राल चुए लागत है। हम 10 ठो और खाब, तो तू सबही खाया जौन बचे। हाँ, 10 ठो तू खाबू, अब 20 ठो तोहार भैया और हम। नहीं, नहीं, हम 20 ठो नहीं खाए पाई, हमका ज्यादा ना दिहो, दुई दाई पाँच पाँच ठो दे दिहो और एक दाई 10 ठी दे दिहो, हमें 20 ना चाहिए। अरे तो यार, 30 पकौड़ी तू खाबो? कहाँ 30 भैया, है? ये कहत रहे ना कि आवत है तो खाना खाए जात है और तू खाना खाए के ना जा कर। खाना खा के ना जावा करी? अरे तो जब पकौड़िया पियल के खाए ले तो खाना कहाँ से हुई जाए? अरे रिश्तेदार, मुंह से निकल गया है। मुंह से नहीं निकल गया, बहुत होशियार हो। अच्छा जा, कुल चार पकौड़ी बनाए ले, एक हम खाए ले, एक तोहार भैया, एक तू बच्ची खाए ले, जा। रह जा, रह जा, इनका ना भेजो भैया। इनका ना भेजो। अब भाई पकौड़ी साने तब हमरा अलवाल चुआई। जीभिया निकाल के हो, इसे सही कहा था। इनका बैठे दियो, हम ही जाए बनाई ली खाए। और हम बहुत बिक्के हैं, हमारा यहाँ अगर देख ली खाए। अरे तो भैया, जा बैठा वही भैया, चुआओ। तो कहता बिचकियान, हम तो जितनी बड़ी रहने तो हम आज थोड़ा खात रहा। अरे तब नान के रहू खाए लेत रहने, अब वही लोग खा लिए भाई। तो बप्पा कहत रहे कि का कहत ही बहिनी खवा लिया, तो तुरंते खवा लेते, हमार नाक पोछत रहे हा। तो नाक पोछत, अरे तो बड़ी क्यों हो गई हो? अब कह दे न कि पोछ दिए। हमें नाक नहीं बहता है हमारे। नहीं, बहाव लाओ, पोंछ देना, क्या बाहर पोंछ दे। भैया, तू दू जने बैठो, इनके नाक बहाए, तो पोछो, हम तेरी पकौड़ी बनाई भैया, तो ये दू जने बहिन भाई के। जाओ, बना के लेके आओ। 20 ठी बना दे हमें ताई। 10 फिर बढ़ाए। ओ भैया, जब तक बहिन भाई खाए न लेबो, तब तक बेसना के छोड़ा बोलना भैया। जा बना के लेके आओ। तो हमें गिरा दिया। भराई परो, भराई परो यहीं पर। देखा था भैया, अन्ना से बरबरा। चलो, कौनो बात नहीं ना, उनका बरबरा दिया, और सब बढ़िया रही। हाँ भैया, अच्छा बाय। इनके काम बहुत कैसे चलता है? इनके काम वाम चलता है कि नहीं चलता है? हम नाची थी ना, तो हमका मरबे भए तो सामने में जाते ना नाचत थी। वो ना नाचत थी? अच्छा। तो सामने देखावे का मारे है। उनहु नाचत है? कौनो काम वाम नहीं करते? नहीं। हाँ, कमायो नहीं जाते? तब तो बड़ी परेशानी बा। ओ भैया। हाँ? हम कहा मजा उतार दियो, चलो गोड़ धोई लियो, चलो पकौड़िया बन गया है, चाट चूट खींच लियो। बन गए? पकौड़ी? पकौड़ी बन गए? पकौड़िया बन गए? पकौड़ी बन गई। पकौड़ी बन गए? बनाया है? बड़ी जल्दी करी हो। चलो जल्दी खाओ, जल्दी। जल्दी चलो खाओ। अरे रुकबो। जब बनाए आए तो का रुकबे? तू दुई जने यार, का बताई, पूरा खानदान में नचनिया है का? काहे का हो? और काहे? पकौड़ी खुशी है तो का भा नाचन तो? एक तो इनके बीमारी धरे, जहाँ देखो नाचे लगे। अब तू ही यही तू तो नाचता हो, तू तो नाचता हो। बहुत नाचता हो। क्या यार, चलो भैया, तो पकौड़ी खुशी में हमारे नहीं बर्दाश्त। हे। हाँ। पकौड़िया बनाए हुआ तो रिले ना? हाँ, ये तो अच्छा, इतना बनाया फिर। तो चाहवा हम भैया इतना, इतना खाबे। इतना नहीं, ये कुंटल बनाया है। तो और खुशी की बात यह है। हम तो और ज्यादा खाब। हम और तो लेके जाब घरे तोरे भौजी के संग। हाँ, भैया सही कहा। लेके जाब इनके हाथ का पकौड़ी बनाई भौजी खा ले। हाँ, आ दे दीजिए। पकौड़ी नहीं, चार चूल्हा काट बनाए, तो ठूसे दोनों बहन भाई। नहीं बनाया? नहीं। तो कम तो खुद का लगा रहे। पकौड़ी बनाया है। पकौड़ी बना दिए। तब का यस करत रहे हो? तो कहे ऐसे, भैया ना, तो कहे, चला, मजा बा, धुआओ। तो भाई, मार कौन कर गए? हम करेंगे। बैठा भैया। ये बहनी पकौड़ी वकौड़ी ना खाई है। ललचुआ दिन फालतू में। और हम जाने पूरा ही के बनाया है। आई इसका। वो हमें तो जरावत रहे थे। भैया, मजा उतारते हो। हाँ। और गोड़वा धोए लेते हो। तो? चलते पकौड़िया ठूस लेते हो। यही आदत यहाँ नहीं है। ये नहीं कहते चलो खा लेते हो। अब तो भैया ना, हम पकौड़िया बनाए दी, वो गया हुई है बेसन चोरवा दी हुई है, लुकवा दी हुई है। अच्छा, एक काम करो, तू सही पकौड़ी बनायो खायो, हम भूखा रहन जातन होटल से खाए लेबा। अच्छा भैया, रुकबो ना, चला जाबो, आए? नहीं बहनी, चलाई दियो, अब रुकबे ना। अरे रहो भैया, समझाओ, मुर्गा मंगवा देब हम। नहीं बहनी, मुर्गा ना मंगाओ, हमारी पकौड़ियों खा के हमारे पेटवा फाट गया, मुर्गा बना देबो तो फिर बीमार हो जाब। अब चलाई दियो, तू अपन बनाई खाई मंगाए के। अच्छा सुनो। हे का तुम्हें हो क्या, कहाँ करे हो? हमें देखते तुझे बड़ा काहे रहत है जैसे साँड़ को। बड़ा अरे नहीं, तो ना उठी भाई तो का बहन भाई नहीं है। उठबे नहीं भाई, बैठा है। अच्छा सुनो, हम जाए तहन चंटू सेठ किया और तू बैठ के दोनों चौवाल तो करो। का करे? हरवा दे दे जो जाता, जाते नहीं। अरे जवन हरवा तूरे फूके हो, वाका दे दियो, जाए चंटू सेठ से जुड़वाई दी। हाँ। और का हार जौन गटैया में पहना तो हरवा। हार? हाँ। काल गए रहे मेला। हार हेराइगा। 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 का भा काहे रोए लगे हो? पुरानी आदत ही है। ये बहुत तुम्हारा नहीं रोता हो? नाटक नहीं ना, वो आदत ही परी बा हमार सबके। हार हेराइगा, हार हेराइगा। हार हेराइगा, हार हेराइगा। हे भगवान, ना मारो। हमहू से वही परेशान होइगा रहने की आदत से। यही के ताईं जल्दी बियाहवा कइ दिया हमें, जहाँ पावे हुईं नाचे लागे। अरे सारे, एगो लोग के हरवा, हरवा के नाचते नाचते हाय। हम सोचे हमें फुर्सत मिल जाए, लेकिन तू और परेशान हो। भाई, तू कूदत हो, मजा लेता हो। अरे, खानदनवा तो एक आए। ए भैया, जाओ तू। अच्छा, हम जाइत है, अब तू दुइ जने आपन देखो। 1 लाख के हार हरवा के हार, ये तो हमारा नुकसान होइगा। 25 दिन के नचने लाग रहा था, ओके दिन हार।